पेटी। कहाँ निसनवा दी? निसनवा दइ दे, हम सब चली। रुका रहा साहेब, निकारत है। देख लिया हो साहेब, इनके निसनवा दइ देवा जाए। आइडिया साहेब हमका दइ दे आप सब। आइडिया इनके साहेब दइ दे। ला, निसान आटे का। हाँ, निसान। का साहेब, ये निसनवो देत है? अरे, जवन मिले बा, वो साहेब दे, ये अलग घरे अरे साहेब, तब तो एका मार के पिया जाए, एका हो विधायक। अबहीं न पियम है, नसाई गया, वोटौ न मांग पाओ। चला, ठीक है, कोनो बात नहीं। चला, ठीक है। चला, फिर चलते चली जाए? चला, ठीक है। चलते हैं फिर। लेकिन पहुँचाए दे है वो। ठीक। अरे, वो पहुँच जाए। पहुँचाए दे है ओका जरूर। अरे, वो पहुँच जाए, पहुँच जाए। फिर नाही तो आगे से काम सरकवाउब ना साहेब से फिर हम। नहीं, नहीं, सब पहुँच गया। पर्चा उर्चा भैया दबा के रखा जिन, जाए धाए आगे और हमरे क्षेत्र में अगर तोहार सबे के रिश्तेदारी वारी होए, बताए दे, वोट वोट देवाया। चला, ठीक है, तो बतावा दे। तो आए बाद देखा जाए। चला, ठीक है। चला, ठीक है। हाँ, लेकिन समझ ले, जाने के चाहिए। चला, ठीक, नंबर बता दे साहब आपन। नमस्ते। नंबर ले बा? हाँ, नंबर हाँ, काम लागत रहे। बताओ, नंबर बताओ। 9935। 9935। तमाम 032। ये क्या जीरो लगाई भैया, मैं तमाम अरे लगाए दे साहेब, लगाए दे, जय अच्छा, सरकारी हो, ये वीआईपी नंबर लगा। हम का जानता, मैं साहेब एक नंबर वीआईपी है ये यार। ठीक है। 99, कितना बताए ना आप? 9935 तमाम 032। चला, ठीक, 9935 तमाम 036। विधायक अब तुरतिया फिर तमाम जीरो लगावत रहे, जब लाग गए, ठीक चलेगी। जीतेगा बा, जीतेगा। 70 वाली जीतेगा। बा, जीतेगा। 70 वाला जीतेगा। जीतेगा बा, जीतेगा। 70 वाला जीतेगा। जीतेगा बा, जीतेगा। 70 वाला जीतेगा। विधायक अब की भैया नारा वारा लगा दे, विधायक के चुनाव चिन्ह मिले, बोलो बे, तो हम बोला। गली गली में चांद रहेगा। नेता हमारा बर्बाद रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा। नेता हमारा बर्बाद रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा। नेता हमारा बर्बाद रहेगा। ये का हुआ बे? का हुआ विधायक? हमरे साथे यहाँ के बर्बाद, हमारे साथ है। बर्बाद रहा हमरे साथ। लगातार चढ़ गए, काय चुनाव चिन्ह? एक अंदर जरा पहले। चढ़ा, चढ़ा, नारा लगावे, मारा पूरा उधर खराब कर। गली गली में शोर है। मेरा नेता चोर है। गली गली में शोर है। मेरा नेता चोर है। गली गली में शोर है। मेरा नेता चोर है। अरे बेजोड़ है, बेजोड़ है। का बोला था? हम तो का बोलते थे, का बोलता है साहब? बेजोड़ बोलते, बेजोड़ है, बेजोड़। बेजोड़ है? हाँ, बेजोड़। अब की बार ढंग से बोले। ठीक है, अब की बार ढंग से बोले। ये बड़े साहब तो कहत रहे कि प्रचार करे चला तो दारू ना दे। अरे हम आपके पिए हैं। अरे तो हम का बोलते का समझा था? हम कहा था गली गली में शोर है, तू कहा था गली गली में चोर है माने था। चोर कहने? और का कहा था? सबका छोड़ ले दारू सारू। हाँ। इनका सब पर देवा ना करे विधायक जी। भाई तो आज सब खराब कर दिए, वोट जो खराब है। पिए हमका अपने सथवा ना ले चल बा। नहीं चला, लेकिन दारू सारू ना मिले। अगले दिन पैसा काम नहीं करे। ठीक है, ठीक है, ठीक है। जीतेगा बा, जीतेगा। 56 वाला जीतेगा। लेता हमरे आवत, बगल हो गया भाई, बगल हो गया, बगल हो गया। यार विजय, यार, यहीं चला, ऑटो, ऑटो मांग लेवा जाए का? हाँ, मांग ले, चुनाव चिन्ह तो मिलेंगे बा आपका। चला, ठीक है। चला, विधायक जी, आवत हो। नमस्कार विधायक जी। विधायक जी, चुनाव चिन्ह मिला कि नहीं अबे? मिल गया, मिल गया, 70 छाप मिला है। अच्छा। हाँ, सबको ध्यान दे जाए। ठीक है, बराबर सपोर्ट आवे, ध्यान दी जाए। ये यार, नाम बताओ आप पहले। धर्मेंद्र कुमार। लिखा इनके। धर्मेंद्र कुमार। चोट कैसे लाग? हेलीकॉप्टर टूर है। पायलट। पायलट रहे ने, थोड़ा लगा पंखा वैसे आता है। थोड़ा लगा। आ गया। विधायक जी, इनका इंश्योरेंस कर दी का 5 साल का? कह दे, कह दे, 5 करवा दे, करवा दे विधायक जी। 5 साल में का तोका से कुछ होए तो सरकार की तरफ से को तो पैसा मिले। विधायक जी, खाली 5 साल के रहे। और कहिए? और बढ़ा दे तो कुछ बढ़ा दे, ठीक है, बढ़वा दे, अरे जीता है, समझ ले। अपने इलाकवा से इनका जितवाए के जीता है, इलाकवा में पूरे उधर जीता है। जीता विधायक जी। बढ़ाई दिया, बढ़ाई दिया। दमदार पार्टी है। लिख, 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 लिख। बढ़ाई दिया। चला आजीवन पूरा। हाँ, ये विधायक जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। रुको, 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 रुको। ये तो आप लोग से मान लो वोट तो मिल चुका है। हाँ, हाँ। ये पहले बताओ, तोहरे सब गाँव हम सब कुछ सुविधा लावे वाला बाटे और ये जोन ना होए, वो सुविधा लाओ। हाँ, गाँव में आरसीसी रोड है विधायक जी। सब कुछ है। हाँ, सब बोल रहा है। चला, हम फिर पूछ लेते हैं कुछ चीज, ना होए तो बताओ जाए। ठीक है। हाँ, आरसीसी। तोहरे सबके गाँव में कुआं में पानी है? कुआं ना है विधायक जी, नलका है, एकदम चाप के पानी एकदम बराबर आवत है विधायक जी। तो हम वह चीज लाओ जो तोहरे सबके गाँव में ना होए। हाँ, इनका सब ये लिखा। पानी तो ये है। पूरे गाँव में कितना नलका होए? 15 ठी होए। हाँ, 15, 16 ठी है। 50 ठी कह दियो। 50 जिन करा। हाँ। पूरा नलका लिख दे, उचर गया कल तक। चला, कल से पूरा नलका उचर गया, विधायक जी उतरवा देंगे हो। नहीं, पूरे कुआं में पानी ला दे। हम उहे चीज लाओ, जौन चीज ना बा तोरे गाँव में। अब मैं ठीक रहे, वो मैं जिन्हें भरत रहा, ये खड़ा रहा। सही है, विधायक जी, जे खड़ा रहा, ये जिन्हें भरत रहा, रास्ता वास्ता कैसे बनी है? अरे गिर पड़ गया, मर गया, तो मने का कैसे गिर गया, बस संज्ञान हो कि भरे जाए लड़के, जरूरी है भरे इंश्योरेंस देब ना, सबको देब इंश्योरेंस। सब इंश्योरेंस। अरे हम भरी नहीं, इंश्योरेंस का हो विधायक जी? उनके लड़के बच्चे के देब। पैसा दे देब, कैश दे देब। तब ठीक है। ठीक है, अपना विधायक जी, अपने हिसाब से काम करे। ठीक है यार, रोडवा कहिए भाई उचरवा देबा फिर। रोडवा कैसे उचरवा यार, आरसीसी रोड और का बढ़िया बनवाई है? पूछ ले विधायक, देखा का कहा। विधायक जी, रोडवा के बारे में का विचार है? का वहाँ कैसे आ रास्ता? आरसीसी एकदम है। आरसीसी है? इनके खेल लिखा, तुरंत, तुरंत आरसीसी उतरे के चाहिए। आरसीसी उचर के देखा हो, विधायक जी, जो उचरवा देंगे। आरसीसी उचर के, आरसीसी उचर के पूरे गाँव में कच्ची रास्ता देखो, सब उल्टे काम करत हैं। जोनी की कुछ जा ना पाओ, साइकिल जा पाओ बस। बस वही रास्ता है। लिया। शादी ब्याह पड़े विधायक जी, गाड़ी मोटर में सब घरे कैसे आए जाए? तू बोला का कहत है यार? आज तो हम मुंह बंद है, बोलबे तू, तोहरा रास्ता भैया पायलट, हाँ, पायलट से, हेलीकॉप्टर से उड़ा के ले जाए। बोला जिन, 5 साल का पूरा व्यवस्था कर दी तो है। तू जिन बोला बस वोट हम करे वाला है। मर गया था सारे का। सब झूठा वादा करा, सब झूठा। मरे था, बोला ना कुछ। सब समझा दी नहीं। उनका समझा दी नहीं। विधायक का समझा तू भैया? सही बा, रस्तो वस्तो के बारे में? सब सही है। एकदम सब। सही है। गड़बड़ा है। तो अभी अपने इलाका से जीता हमारे विधायक ने, तोहरे इलाका से। का जीतिए तो देखा था, कैसे बतावा था। आगे मने समझा था तू बहिने तो जीते नहीं का करबे? मतलब अरे समझ लिया यार। समझ गया। जिंदगी भर के रास्ता नाश हो गया, पौवा लेके समझ ले। सब तो देख रहा जो ना, राम माल तीन जने ले लेंगे, तो बेचारे का करेंगे? अरे सबका दे दे, सबका भाड़ में जाए सब यार। हाँ, ठीक है विधायक जी, ठीक है, ठीक है विधायक जी। हाँ, हाँ, एकदम बराबर सब। हाँ, लेंटर पड़ा लेकिन उधरवाया ना विधायक जी। लेंटरवा राय दे, नलकवा खाई नारा करवाए दे, सचिया खाए देखा, करवाए दे। हम औता मान कहे तो ओकर में कुछ चीज लगबे कि जौन तोहरे गाँव में ना होए। ये विधायक, हाँ, मड़ही है। मड़ही है? हाँ। मड़ही फुकवा दे कल। हाँ, चल ठीक है। माचिस देगा। सही कहा था विधायक जी, मड़ही फुकवाई तबे तो कॉलोनी मिले। हाँ, मड़ही फुकवा देगा। सही कहा था विधायक। हाँ। देखिए का 24 घंटा में लेंटर उतरे क्या है? अरे यार, फंस गए। कोट डाउन। अरे यार, महू बताया। तो तोहार पूरा जितना बाटे लेंटर हम तोड़वा देता है, बांसे की व्यवस्था तू करा, सरपति व्यवस्था हम करत है। कहाँ से करब गरीब आदमी विधायक जी? और जैसे ना कि मड़ही होए, तुरंत माचिस लगा के आग बार दे, फिर वोट हमार बना रहा है। चला ठीक है, फिर आए। एनहुक तो विधायक मड़हइया बाटे, हमका सबे कहत है, एनहुक तो बाटे मड़हइया। चला ठीक है। बेचारा छोटो और लगभग ड्यूटी करते हुए छूट गया है। लिखा, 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 लिखा इनका। बैठा के दे 5 साल पैसा, लिखा। बस 5 साल विधायक। अरे, आजीवन करे रहे। जीवन इंश्योरेंस वहाँ बैठा बस, देंगे। तब चला, ठीक है, ठीक है। अरे यार, हम अपना यार मुसीबत ये है यार, ये यहाँ पे। हाँ, विधायक जी। विधायक साहब। अरे, उठ बे। विधायक जी। विधायक। समस्या बता दे, विधायक जी के ऊपर लोड आएगी, क्या करें? विधायक जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जीतेगा ना जीतेगा। रे भाई जी। जीतेगा ना जीतेगा। जीतेगा। जीतेगा ना जीतेगा। जीतेगा ना जीतेगा। जीतेगा। समस्या बता दे, विधायक जी। हाँ, बस। जाओ विधायक जी, आप जीत जाइए। हाय गाइस, अगर हमारी विधायक वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें और घंटा का बटन दबाना ना भूलें।